ए चाची, बुआ आई गई। आई गई। ये आए, आए। चल। अकेले आए हैं? अरे, अकेले आए, कहाँ गए रमेश्वर? गए बजारे। बजारे गए, तोरे सबके ना रहत कि स्टेशन से चली लई लेई, कुछ कई कई लेई, अकेले चली आवत है, कौनो कदरे नहीं रह के बाटे। प्रणाम। हाँ, खुश रहा, खुश रहा। बाँस एस बाढ़ा, फूल एस छिछिला, दूब एस नहा, हाँ? तनिक ओढ़ांगी लेई, बहुत थकी गए ही। अरे राम रे, आहा, ई त बहुत सुंदर काम किहू तू। अरे राम रे, ई का? अरे, इतने ठंडिया में इतना ठंडा ठंडा पानी से तोका के कहिस? रचे गरमाए हो तू। रच चली गरमाए। बुढ़ाई अवस्था में कौनो कदर ना रही है। ले आवा जौन बतावा है कहिया से। हाँ, होई गवा है ना। हाँ। बतावा। नरक कई देत गया है। कतौ से, ला तौलिया उलिया गोड़ ओड़ पोछा दिया। ले, जल्दी से। कौनो तौलिया उलिया लेके पोछबे? बरफ एस पानी से तो गोड़ धइ के जार दिही एकदम से। अरे तौलिया ना मिलत है, हेराई। अरे मर जा तू सब। धो के डाया। ले, पानी। अरे राम, मुड़वा पे ही चढ़ के पनिया पियबू? अच्छा, पी ले। मुड़वा कहाँ चढ़ी गई? का रे, हियाँ? ई का लेके आए हैं ते? आ, मिठाई है। एक पैसा का अकल तोरे नाय बा? का बा? ई एक ही मिठाई दिन जात पानी पिए के? अब हैं? एक जनी यहाँ पे कठ देवे ने। अरे, कौने स्कूल में तू पढ़ू? कौने स्कूल में तू पढ़ू? कतौ एक ही मिठाई केउ खाए भी ना दीन जात है। जोड़े से मिठाई ले आकर, जा दू ठी रख के लेके आ जो बाटे। जा। हाँ। एक ही लेके आ, हे भगवान, इनका सब पर कब तू दिमाग दे जाबे? केथा ला आए हैं ये सब? बतावा, सादे ऐसी अच्छा पानी पी ले। बस ऐसे रिकॉर्ड करो, कर सबको कोनो मतलब नहीं है। दे, यहाँ ले आ। ऐसे दू ठी देवा करा, एक ही पानी पिए बिना नहीं दीन जाते। अच्छा। जब देवा करा, दुई मिठाई देवा करा। अबे तू सब नए नोखे के आया, तोरे सबके कोनो अकल नहीं बा। हाँ? फुलेसरी तोका नहीं सिखाई नहीं कुछ? कहाँ गए बाबू? गए वहीं गाँव में कम। अरे, अरे राम हो, ले आवा पी ले। पी ले। हाँ, आई मिठाई आ कि पाथरा रे? पत्थरे समझ के खाई ले, मिठाई आटे, अब तोका पाथर लागत है। का बा बनाए यहाँ? इन्हन के कुछ सहूर नाय बा। हे भगवान। चाय वाय बनाई पीबू? का भा? करे इतना ठंडा पानी दे दे। तो नहन मार एक लग ले है एकदम से, हाँ। अब ठंडी है, ठंडा पानी रहे ना, गरम तो रहे ना। अरे मोरे रामा हो, बुढ़ापन के तो सही में जान चली जाए यह तरीके से। अब कहा था कुछ सहूर सीख लिया, इतना दिन फुलेसरी के सिखावत लग गा, अब तोहका चली सिखाई हम। ऐसे खड़ी रहत है मुड़े पे। ना कहा थे चाय बनाई पीबू? पूछ पूछ सब पियाई जात है, खियाई जात है। हिया। का? का त पढ़ लिख के आए रहे रे? का कुछ सीख उख के ना आए है हिया? अरे बहुत तोहार बखान हम सुने रहे, बड़ी नीक बाटे, बड़ी संस्कारी लड़की बा ई त। हम तो तोहार संस्कार वह देख थक जात है। पूछ के तू चाय देतिया, ठंडे ठंडे पानी से तू गोड़ धोई देतिया, ले आए के ठंडा ठंडा पानी अच्छे गरम बनाई घूम तू कई देत है, हैं? कुछ सीखू ना स्कूले में, का पढ़े जात रहू तू? अब एका तो ना पढ़ाए रहे हैं, रच के सोचित बताए का पढ़ाए रहे। सोच ले। एका ना पढ़ाए रहे कौनो क्लास में, कौनो सर जी ने एका पढ़ाए ना रहे कि केहू आवत गरम पानी द्या, गोड़ धोवा गरम पानी से। ए बहनी, कहाँ तू आया है? हर बतिये कचर कचर बोलबू? अब पूछत इहा बताई नहीं हो ना, बताओ तो कहबो कि बताओ ना है। अरे मोरे राम, अरे मोरे बप्पा बहिनी, हम ते आए रहे हैं रुकई भी ना। हमका तो लागत है झोरी झंटी लेके हमका जाए पड़े। ना बैठा चाहिए बोला। अरे चाहिए तो आगे भट्टे कोलिया में हम जात ही, न फुलेसरी यहाँ, न रमेश्वरा यहाँ, हम का करब रही के जौन बाटे। हमका जाए दे हियाँ से। अरे राम हो, हम चली जाई तबे ठीक बाटे। अरे राम, चला हम जात हई। बैठा। ना, का बैठी? ना बैठा। अरे बैठी का हम? आराम से। हम तो आ रहे चार दिन रुके भी ना, टिके भी ना। हमका का मालूम रहन कि जौन बा हमार इतना बढ़िया स्वागत सत्कार होई। अच्छा, लावा का धरी घर में। नाही, घर में का जिंदा एक हम लेहे रही थी, हम केहू का अपन सामान उमान देइत नाही। सोना चांदी बा का एमे? अरे का कुछो होय। हाँ, कुछ भी होय। चला ठीक है। हाँ। बैठे, चाहिए होगी है, लेके आवत है। चाहिए त हम का कही बहिनी, अरे राम हो, ओह, अरे राम रे।